हाँ, प्याज ले लियो, प्याज ले लियो, सस्ता भाव, सस्ता भाव। अरे, 100 का 1.5 किलो, 100 का 1.5 किलो। हाँ, ले लियो प्याज, ले लियो, सस्ता भाव, 100 का 1.5, 100 का 1.5। प्याज ले जाओ, पकौड़ी बनाए खाओ, प्याज ले जाओ। अरे या मोहल्ला में जानो बड़ी जल्दी सब सोई साई जात है का? का सुनता ही नहीं ना, आज बिकरियो नहीं भाई। अरे बहन जी, ले लियो, सस्ता भाव लगा दीना, ले लियो, 100 का 1.5, 100 का 1.5, ले जाओ, बढ़िया पकौड़ी बनाए बनाए खाओ। अरे भैया, तुम तो वैसे बतावत हो जैसे पकौड़ी बिना त्याले के बन जाई हैं। अरे बहन जी, त्याल तुम लगाई ली हो। प्याज बढ़िया देखात है खैर। ये बहन जी, नंबर 1 का प्याज, नंबर 1 का। बरेली से सबसे बड़ी मंडी से लइके आएन बहन जी। लइ जाओ बहन जी, प्याजी बढ़िया कुरकुरी कुरकुरी छानियो और पूरे घर भर खायो। अरे जिज्जी, प्याज लेतू का? अरे नाही वो छोटकी, जलेबी समोसा लइत है। अरे जिज्जी, काहे मजाक करतू है? का भाव दीनी? अरे लइ लियो बहन जी, बहुत सस्ता लगायन है। 100 का 1.5 किलो, 100 का 1.5 किलो, कुरकुरी कुरकुरी प्याजी छानो खाओ। 100 का 2 किलो तो मार्केट में मिलत है। अरे तो बहिनी, यह अच्छी क्वालिटी के आ रहा है, यह सरी गुली ना, चाहे जय दिन रखे रहो। अरे यार, लइ लेवे तनी दूर से, यहू बेचारे आवत 2 पैसा के लिए, एक एक गावन गावन घूमत मेहनत करत ही। हाँ बहन जी, बहुत समझदार हो तुम। सही बात बहन जी, गावन गावन घूमी तो मेहनत करित है, तो 2 पैसा बढ़ती ना कमाई तो फिर का फायदा हमरे घूमे। हमरे घर मा तब खैर रखा प्याज, लइ लिया बड़कई जिज्जी, तुमहिन लइ लिया, हम तो ल्याबे ना। आयन रहा इसी कलुआ का ढूंढे, का जानी कहाँ निखर के, बहुत देर से खाइस वाइस है नहीं ना, तो वहाँ हम कहेन जाई ढूंढ लइ जाए, तो उधी तुम मिल गयो। अच्छा, अच्छा। भैया, 5 किलो तौल दियो, बढ़िया प्याजी बनउबे, आ बढ़िया चरफरी चरफरी, आ बढ़िया चाह, आ तबता जलउबे, बैठ के खाब। अच्छा, ठीक है बहन जी, देखो तौले देत। अरे चलो जिज्जी, फिर प्याजी छानो, चले कुरकुरी कुरकुरी, फिर हमहू आइत है। देखतू बहिनी होरी, देखतू, जहाँ कुछ बनावे का नाम लियो, जहाँ चलो जिज्जी हमहू आइत। आज इनका घुघुटाहो का अच्छी प्याजी खवउबे, अच्छी। लिया तौली दीना जिज्जी। आय, अरे भैया, तुमहू हमका जिज्जी कहे लागो का? अरे, वही छोटकई बहन जी कहती तो हमहू कह दीना, हम कही जाना तुम सबकी जिज्जी आहियो। हाँ भैया, सही पकड़े हो, हम सबकी जिज्जी आहिन। चला चली तो भैया, पे पैसा लेके देत है, ठीक है? नहीं कहू कहाँ थे भेजवाई दे, अब यही सही खड़े रहो। वो कहा है, पल्ले पल्ले कहती है हमारा घर। चलो बहिनी मोटका खिया, बढ़िया प्याजी छाने का मिली है आज कुरकुरी कुरकुरी। मौज आ गा, मौज फ्री वाला खाए मा। चलो छान लिया जाए, छान लिया जाए, प्याजिया के पकौड़ी छान लिया जाए। अरे कुरकुरी कुरकुरी पकौड़ी छान लिया जाए। अरे हाँ बहिनी, 5 किलो इकट्ठा लइ ली ना, सस्ता मिलेगा। हाँ, बजारे जाओ, मेहनत करो, लाद के लाओ, अपने दुआरे आई गवा, बढ़िया खरीद ली ना। अब पकौड़ी बनाए बनाए बढ़िया ठंडी में खाब, आ सबका खवाउब घर भरेन का। अरे हाँ बहिनी, ठंडी में नीक ही लगती पकौड़ी सकौड़ी। गर्मी में यहाँ तो त्याला की चीज ऐसा ना नहीं खाए का मन, गर्मी लागा करत मन नहीं होते। ठंडी में ये तनकी चीज नीक लगती। चलो छानी गई पकौड़ी बहिनी, आपा लोग आ जाओ, खवाई दी बढ़िया कुरकुरी कुरकुरी छाना है। अरे हम आई गए जिज्जी, अरे हमारे घर तक का नकुना में महर महर महकत है, रहा ऐसा नहीं भाई। चली आवा, हम कहें जिज्जी जानो छाने में जुटी है। आओ घुघुटाहो, आओ, तुम्हारी खातिर मिर्ची वाली छाने बैठी है ना, बहुत फ्री वाली चीज तुमका नीक लागत है ना, तो आज काने का धुआं ना निकाल दी ना, तो हमारो नाम मोटका जिज्जी नहीं। अरे जिज्जी, कहो तो बैठ जाई। अरे हाँ, बैठ जा छोटका, तुम्हारा तो नौला रहा कि छोटका भाई आई नहीं ना, प्याजी छानी भन गरम गरम खाई लेती। अरे हमारी जिज्जी, कतना मुहातू देवरानी का। पकौड़ी तो जिज्जी बड़ी कुरकुरी कुरकुरी छानियो है। देखा तो बहिनी, कौनी भी तो मस्का लगाम जुटी है। अरे जिज्जी, धनिया मांगा या ना, तिनी दे दे तू तो। अरे आओ मंझिला, तुमहू बैठी जाओ, धनिया ले जायो बाद में लियो, पहले पकौड़ी खा लियो। अरे का हो छोटका, तुम कब आ गयो? अरे चुपा रहो जिज्जी, पकौड़ी खा, पकौड़िन का मजा लियो, पकौड़ी खाए आए ना। हाँ, देखा अब दुई जनन का मजा चिखाई। नाही भाई, मझिली का ना चिखौबे मजा, मझिली कौनो गलती नहीं, छोटका आई है। सुंघियाता, छोटका के ज्यादा फिरे का चीज नीक लागत। अरे खाई लिया जाए, खाई लिया जाए, चलो फ्री वाली पकौड़ी खाई लिया जाए। हाँ, चलो फ्री वाली पकौड़ी खाई लिया जाए। अरे जिज्जी, अपने हाथे का बनावा सहिन में नहीं नीक लागत जिज्जी हो। और जो जिज्जी दूसरे का बनावा मिली जाए तो चाहे चटनी रोटी, बहु नीक लागत जिज्जी, बहु। देखा कहबी तो मस्का लगा रही छोटकी। अरे जिज्जी, पकौड़ी तो बहुत छानी डारिया, का बात है? अरे मंझिला, बात वात कुछ नहीं, प्याज सस्ता मिली गवा, तहुन हम कहन लाव बनाए लई अपन, सब जने प्याट भरी भरी खाए लिया है। हाँ, नहीं तो बार बार थ्वारे बनियो, संझा खाना पीना छुट्टी, ये कहती चाह चढ़ा दिया, पकौड़ी सबका दे दिया, खाए लियो। अच्छा, अच्छा, यह बात है। अरे लाव जिज्जी, दिया पकौड़ी फिर, नहीं तो ठंडा वंडा जइहें तो ना नीकी लगिहें जिज्जी हो। अरे रुक जावे, दईत है, थोड़ा यह घानो निकाल लई तो इकट्ठा दई, इकट्ठा। का करी भैया बाबू, अरे यही वाली में तो मिर्ची डारेन खूब हौंक के। नहीं तो इनका घुघुटाहो का आज मजा चिखाइन दई। अरे खाई लिया जाए, खाई लिया जाए, चलो गरमा गरम पकौड़ी खाई लिया जाए। हो चलो गरमा गरम खाई लिया जाए। अरे जिज्जी की पकौड़ी खाएंगे, गुणगान जिज्जी का गाएंगे। ठीक है। लगाई लियो जितना मस्का लगावे क होए। चलो बनी गई, लियो खा जाओ। चलो खाए के बता कौनी बीत बनी। अरे जिज्जी, कौनी बीती बनी होइहैं? तुम्हार बनाई चीज ऐसी कौनो चीजे नहीं कि जौन ना नीकी लागे। मारी महर महर महकती, मन नकुना में घुसी जाती। अरे जिज्जी, बहुते सुंदरी, बहुते टेस्टी बनी, नंबर 1 की पकौड़ी, नंबर 1 की। अब छोटका का खाए दिया, तब मौज आई। अरे छोटकी, तोहूँ खाए के बता। अरे जान बूझ के हमरे क्या मिर्ची डारिया हौंक के जिज्जी, है ना? अरे नाही वा छोटकी, कतनी बढ़िया तो बनाई, ना नून ज्यादा ना मिर्ची ज्यादा। अरे तुमहिन खाए के देखि लियो मंझिलई जिज्जी। पानी, पानी, पानी। मौजा आवत मौजा। घुघुटाहो बहुत पकौड़ी खाए चली अउती दौड़ी के। आ जिज्जी, जानी बूझी के, जानी बूझी के हमरे क्या मिर्ची हौंके दिया जिज्जी। पानी दिया जिज्जी, पानी। लिया इल्जाम लगउती हो, का नहीं घुघुटाहो, खवाओ को खवाओ, ऊपर से इल्जाम। ये काहे बच्ची झूठिन का हमारी जिज्जी के ऊपर इल्जाम लगउतू, नीकी तो बनाइन। अरे मोरी मैया, मिर्चा, मिर्चा झोंकिया हमारे जिज्जी बड़कई, हमारे साथे अनरथ। अरे पानी दिया जिज्जी। अरे पानी कहाँ छोटकी? ये पानी एक बूंद नहीं ना। अरे मोरी माई हो, भागे दियो हमका, तुमसे तो हम बादे में बतलाबे जिज्जी। जानी बूझ के करे का जिज्जी? समझी तो गई बच्ची, मजा आवत है इका परेशान करे में। हाँ?